ना रो हे बच्ची, ना रो, चलो, चलो हमरे सब चलित बाटे। अब देखो का करी, तुमन के नाव करब हम रिपोर्ट। अरे हमार भौजी, हम का करी ददाई? अरे हमार मैया, अम्मा हमरे कहत रही कि ना जाओ बच्ची, हमरे बच्चा को ढेर कुल कमवा कराए कराए मार डारत है, तो हमहू नाई जाई रे दादा। अरे मोरी मैया, अम्मा, अम्मा नाई जाई दी। आवत रहे या नहीं, चली गई वही तो बहुत नीक रहा रे दादा। अरे हमें का कहत है रे? तही तो कहत रहे कि हमरे बूढ़ा बूढ़ा बहुत काम करावत है, नंदिया बैठ रहत है, पेड़ नाई तोड़ते, तो हम कहन बच्ची यहीं रहो। अरे वही दिनवा आए रहे या नहीं, तू झगड़वा कैलियो, कहे हम अपने बिटिया के नाई पठाइब, चला जाओ हमरे घर से, तो हम तोहार बतिया राखेन। हम कहेन हमारी अम्मा कह दी बाटा, तब हम कैसे जाई? अरे ददाइयो। अरे तो तू कहे होतू कि हमार जाए के मना है, तो हम तोहे रोकित, लेकिन तोहे कहत रहू, हम घरे फूंके नाई जाब, आग नाई धरे जाब, दहिजरा पोता यस करत है, हम बुढ़िया वस करत है, नंदिया बड़की वस करत है, कुल वस करत बाटे, कुल इतना परेशान कर, तब हम कहन के रहा दो ना जाओ, और सुधर जाए तबे वही लगे जाओ। अरे अम्मा, तो कहाँ सुधरिन? देखो जात है बियाह करे। अरे पैसा में पाई है, पैसा में पाई है दोसर बियाह। तू बैठो घरे, हम चलित बाटे दहेज प्रथा पे केस लगवावे। हाँ, उत्पीड़ना पे केस, मारपीट का केस को लेकर चल चल लगाइत बाटे। अब 15 मुकदमा से कम नहीं करब उनके दहिजरा पोताऊ के ऊपर। अच्छा चुपाई मारो बच्ची, चुपाई मारो। अम्मा हो, मुकदमा सोकदमा ना करो, वरो ना फालतू चीज सोचो करे कहिया, जानी कि नहीं? चलो हमरे सब चलित बाटे, चलो ललका दखिना बच्ची के लेके हमरे सब जाइत बाटे। अब जाओ यार बियार कुछ कहिए तो मार के हाथ गोड़ तूर के हम बराबर कइ देब वही लागे। हाँ, ऐसन तैसन नहीं, कौनो हुआँ यस वस नहीं के बियाह किए बाटी वन के हियाँ, कैसे नहीं रखी है, चलो रखिए कैसे नहीं है। अब बिटिया घर ना बर्बाद करो। अरे भौजी, हमार तो वकिलिया नाही कमवा करत बाटे, तोहरे सब जस सोचो तस करो। हाँ तो सोचे कि हे बाटे कि मुकदमा सुकदमा करिए, 10-20 साल वहीं बर्बाद होई, दोनों घर तबाह होई। चलो वहाँ लइके चली तो मार के तूर तार के सही कइ दीत बाटे अब्बे। चलो भौजी चला जाए, लेकिन भौजी तनी हल्का है मारू, तेज ना मारू कि हाथ गोड़ टूट जाए, नहीं तो दवाइया और हल्दी पियजिया कुल हमहीं धरे के पड़ी। चल बच्ची चल, चल घर में चल, देखी क्या नाई रहाई देई, अब क्या दहिजरू पुतऊ दूसर बियाह करे जात है। अरे का भाई, क्या गारी बकत है वो? गारी? अरे गारी हम नाई बकित बाटे जानियो, हड्डिया गोड्डिया ही बराबर कई कई जाब। हाँ, के हुए, के हुए दूसर बियाह करे जात? तनी हमरे समनवा आवे तो समथर कई दियब हम तिया का। अरे गुस्साओ ना, आओ सब बैठो बैठो, पानी वानी पियो, आयो है, आओ बैठो। नहीं नहीं, पानी वानी हमरे सब बाद में पिया जाई, पहले ही बताओ बियाह काहे ठाने हो हमरे नंदी के रहत है? अरे भाभी जी, अरे हम मजाक किए ना, ये नाई आओ कहत रही तो हम कहे नाई अइबू तो हम जाई थे दूसर बियाह करे। तो ये हुए मजाक के नतीजा, भागी भागी चली आई, उन्हें हम गए रहे तो पठौते नहीं रही। हाय रे मोरी मैया, हम नैहर में सुनन भागी भागी चली आए, एको कपड़ा लत्ता नहीं लेके आए ना। बक बउरहिया, कपड़ा लत्ता नहीं लेके आए। कतना कपड़ा चाहिए, बाजार नहीं है, चलो खरीद दी थे। ए भाभी लोग, तोरे से बैठो, गुस्साओ ना। अरे चला करत है दुई परानी महिया। चलो ठीक है नंदोई, बियाहवा नाई करत हो कोनो बात नहीं, लेकिन ई बताओ हमरे नंदिया से इतना काम काहे करावत हो? हमार दुलारी नंद, अकेलिया नंद हमार, और हमरे सब वहाँ विश्वास नहीं परी, एक लोटा पानी नहीं लिए दिया जात है। हाथ इनके खाना खाए के लिए हमरे सब खटिया धोवावा जात है, मच्छरदानी हम लगाई, बिस्तरा ये सब लगावे, कपड़ा लत्ता हमरे सब धोई, मूड़े धोई के तेल बार हमरे सब बांधी, और तोहरे यहाँ लड़ियन काम करती हैं हमार बच्ची। चलो ठीक है दुल्हन, तोहरे तीनों जने जौन बात कहत हो, ठीक कहत हो, सही कहत हो, लेकिन तोहरे सब भौजाई हो, अपने नंदिया के तना ख्याल रखत हो, तब नंदिया को तोहर के भौजाई हुए, वो को अपने नंदिया ख्याल रखे चाहे कि नहीं ख्याल रखे चाहे, लेकिन नहीं, पूछो इनसे, इनका नंदिया इनका ख्याल रखत है। अम्मा, हमसे गलती होइ गया, हम अब ऐसा नाई करबे। गलती होइ गया कल्लू फूफा, अब हम ऐसा नाई करबे। जौन तू कहबो तौन अब हम करबे, लेकिन तू दूसर बियाह न करो, नहीं तो हम मर जाबे। चुप हो जाओ, बियाह के करी, तोहरे बिना हमहू नहीं रह पावत रहन, परेशान रहन, जुगाड़ सोचत रहन, का करी कि तू चली आओ, का करी चली आओ। अम्मा जाई तो वहाँ कह दे, "नहीं पठाई जाओ, नहीं पठाई जाओ, बिटिया अपन हम बेचे नहीं है, दुनिया काम करावत हो।" अब बताओ, अब तू हमरे घर आई हो, महतारी तू नहीं सेवा करबू, दुई गिलास जौन है पानी तू नहीं देबू, चाय तू नहीं बनेबू, तो आखिर तोरे अलावा और किए है भाई? तू तो सोचे के चाहत रहा ना। हे बच्ची, देखो आपन घर चेतो, ठीक है, दुनियादारी में ना बाझो। जैसे देखो अब हमरे सबके बूढ़ा हैं, हमरे सबसे उम्मीद रखत ही कि हमार पतोहिया हमार करी कुल, वैसे तोहरो बूढ़ा तो रखत होइहैं तुमसे, तो काहे ना अपने बात पर खरी उतरो। भौजी, अब जवन अम्मा कहिए तवन हम करबे, जवन हमरे कल्लू का फूफा कहिए तवन करबे। अब हम अपने मन से कुछ नहीं करब, अब हम जाब नहीं, अपन घर चेतब। अच्छा ठीक है नंदोई, अब हमरे सब चलित बाटे। अम्मा चलै दो हमरे सबका। अरे नहीं बच्चा, बैठो, चाय पानी दे, पियो, खाना ना बनाई, खाओ, तब जाओ बिहाने भर। अरे नहीं हे अम्मा, बिटिया बहिन के घर के खाए चाही। दादा, हमरे सब पानी ना अड़ाइब। भौजी, पुरान रीत रिवाज छोड़ो, अब खाओ और पियो। नाही हे बच्ची, भगवानो हियाँ तो मुँह देखावे का है। अरे नाही बच्चा, तू अपने नंदिया हियाँ अपना खाओ, हमरे हियाँ खाओ।